सबके आदमी जवन हौ घरे बैठा हन मेहरारू के लगे, और ये जवन हौ कमाई चला गन, और इनकर माई का किए हैं, यह देखा, कैंसर होइ गवा बलुइये के। यह देखा, ई सब्जी जे खाए मरे कि जिए, यह देखा, यह देखा। अगर आज हमार परदेसी बलम हमरे लगे रहा होते, केतना नीक लागत और केतना नीक नीक सामान लियौते, नाई कुछ तो एक आध किलो सेब ओब लियौते, उहो कुल खाइत। ई आलू खुदे कैंसर भवा बा, अगर मनई खाई तो मनई कैंसर न बनाए। हे भगवान, ये बूढ़ा हमार जवन बाई न, एकदम अत्याचार कइ दे हैं। रोज हबुआही जवन हबुआई, गैस उठाई फेंक देही, चूल्हा चौका उठाई फेंक देही। इतना ताव हमरे देथिन, बहुत दिमाग खराब होइ गवा बा। हाँ, सही लम्बा कि हम काऊ बनाइबे, मन काऊ बा। अइसन त हमार माई बाबू कभौ अलुवै नाई लिया रहन घरे हमरे। ओ रहन कहें, "चला या रानी, अउबू त बहुत नीक नीक सामान तोहई देब, हमरे घरे हर सुख पउबू, हर सुख इहै देत हन हमई।" सड़ी सड़ी आलू, हमार त किस्मत ये जरई जाए रहा, इतना गन्हात बा, छुए के मन नाई चाहता। लेकिन ये बूढ़ा, इहै आलू हैमस के मारी, हमरे हैमस के मारी देही कि इहै खाई, कलकलाई ओकरे। का बताई, हमार बलम जी आइ जाते न, इतना खुश रहित, मीठ मीठ पता नहीं ओकर बतिये बा कि का बा, कुछ समझिन में नाई आवत बा। अगर लगा रहा होते त हमहू जान जाइत कैसन हैं, उनके बारे में कुछ जानित। बियाह किहें, 2 दिन रहे, दोंगे लियाइन 4 दिन रहे, ओकरे बाद चला गएन कमाई। अब ये बूढ़ा हमें इतना सतावत है, बतावा, उड़दी दाल धरे दर के एक पौवा धइ दीन दुलहिन गोइठा बनैना आऊ, बकिया उठाए के धइ दीन चोराई कोठा पे। कहाँ कहाँ हम हेरे जा, मना कहा था फोनवा पे बतियाई उनसे। ई बूढ़ा हमार ना बहुत बहुत खराब करत है हमरे संगे। ई बतावा, ई आलू जहाँ देखा वहीं फकसान बाटे। एकर हम सब्जी बनउबे न करब, वही जवन कहीं तवन पर हम देख लेब, लेकिन बनाइब ना सब्जी हम। हमें हमार दुल्हा तलेन का हम बताई, जितना हमरे संगे हैमस करत हइन ना। अरे बचवा, कैसन बहुत बहुत टनटनान है का? का टनटनान है? ई आलू लियाई हौ, एकरे कैंसर भवा बाटे। अरे, अगर तो आलू कैंसर हो, तब सार गया था भले। हमरो बतिया सुन ला। हाँ। आवई द परदेसी बलम के तीन कतेरा लगाई देबई। तब तोहे कुटिही। अब जब ये बात, जब तोरे मन में हमेशा बात कि तीन कतेरा लगाओ, अब बूढ़ा के मरचा लगाओ। लगउबे करब ना। त मना हर बहिनी, तोहार भाई बाप जानत रहे, कुछ गरीब है, जब गरीब हो त जैसे पड़े वैसे चले। हाँ? भाई बाप जानत रहन गरीब हऊ त गरीबे जान के तहर घरा भर देहन दहेजवा दे के। तब दहेजवा भर दिए हैं, तब बिटिवा के दे दिए हैं, भरे हैं ना, हमें थोड़ो भरे हैं ना। त रुपयवा जवन इतना देहन खाऊ नाई। खाऊ, खाऊ, तीन के तेरह लगाई देबै। हम तीन के तेरह लगउबै। तीन के तेरह लगाई देबै। अरे तीन के तेरह कहाँ के, तीन के चारौ लगाई सकत हो, तीन के पाँचौ लगाई जात हो, तीन के तेरह लगाई दे। जब पाँचौ लगावे करता करबो त लगउबै। सासु के डंडा पिटाई देब। हाँ, तो पिटवउबै करब, हाँ। इहे तोहरे आवत है, इहे तोहरे आवत भैया, इहे कुल तोहरे आवत है। ई आलू लियाई हऊ, तू सही करे हऊ, बतावा, इतना काट काट निकाले, सही किए हऊ? अरे तो कामन बैठी रहे का हम? बैठी ना आई हऊ, या ऊपर से देखात देख ला। ऊपर देखात ना तोहरे, ये साखी ना देखात बा। अरे, आँख देखात। ई चार आँख, ई केथा बिन बनवाए तो, केथा बिन बनवाए? हमार चाहे ना तो। जिन तोरा, तीन के तेरह लगाबू, भतार तोहार आए त तीन के तेरह लगाए दिहू, और सासू के डंडा पिटाए दिहू। जानी? अब जिन उतार हो भाई, जब तोहे दे, उहे तू कर। 5 किलो आटा दे दहू, हाँ। और 1 किलो उड़दी के दाल दे दहू, हाँ। गोइठा बने जावा, ओमन गोइठा बनत है। तब का? वो तने में गोइठा बने, 5 किलो आटा में 1 पौवा उड़दी जनाए। त 5 किलो आटा, बार राशन मसाला हो त नहीं चलावा। त हम कुछ ना जानी, तू हमरे आदमी बोलाए दे घरे, और जैसे वो हमें रखी हम वैसे रखब, लेकिन तोहरे कहे से हम ना चलब। त हम बोलाए दे। हाँ, तू बोलाए दे, हम उन्हीं संगे रहब, लेकिन हम तोहरे संगे ना रहब। अच्छा लिया रे, ताई फोन दे रे। का लेबू? कभौ रिचार्ज करवाऊ, फोन लेबू? ताई लिया रे मोबाइल, हम बताए इनके तीन के तेरह लगाए दे, तोहका डंडा से पिटाई दे। तीन के तेरह, जब प्यार से कहा, हाँ। जब तोहई प्यार से कहत, ऐसे भतरो से प्यार से बतियाई लेबै। ए राजा, का करी, तोहार माई इतना सतावत ही हमें, सड़ी सड़ी आलू खियावत ही। जहाँ होटल में खाना खाई वाली, तहाँ तू सड़ी सड़ी आलू देखबू, खियबू, ई केसी पचे, केसी हजम होए? सड़ी सड़ी आलू बा तो का सादा लगत है तो का बनई आवा? ओकर ना सहूर बा। उहे पैसा, उहे पैसा, उहे जैसन हिसाब किताब रहा, वैसन काम करे, जानो? तो पहिले ही बताइ दिहे तू भैया, हम न खियाई पाई तोहरे बहिनी बिटिया के, हमार बियाहवे नहीं होते। तो का जवैया है का? त इहे करता रहे, बेटउओ लगा रहा होते तहार, त एक आध महीना परख लेई, अच्छा हन, खराब हन, छोड़ के चली जाइत ना हमरे मन के रहते। त छोड़। अब बिचरवा बोलावा रहा एक आध महीना, तब देखी कैसन हन। भाई, मोबाइल दे रहे हो भैया, लिया, बचो को बोलाई। अगर हमरे खिलाफ भड़काओ, तो हमहू बतियाई थे रतिये कहीं। हाँ। हेलो, हाँ बचवा। बचवा भैया, पतोहिया कैसे नाई करती। हाँ बचवा। भैया। अरे यहाँ तोर मेहरारू का भंगान बाटे। गए रहनी तो ओकर मूड़ी काट कुट के निसार देत हैं, कहत हैं सड़ी सड़ी बा। और दाल दिए तो कहत हैं वो 1 किलो जवन है वो 5 किलो आटा देबू, तो एक पौवा दाल में कैसे है? आधा 1 किलो दाल दिए तो एक पौवा बतावता। आलू लिया है तो कहत सड़ी सड़ी बतावता। काहे इहे तमाशा कुल लगाए बा? बतावा अब कैसे हम एकर आखिर कैसे कहे? कहत है कैसन तमाशा लगाए है हो? ये कहाँ तमाशा लगाए है? कहत है कि हमार दहेज ले लू, इतना इतना दहेज ले लू, घर भर दिए तोहार, तो घर भर दिए तब धरा बकत तो घरा भर के कुल पेली ना खाए ना खाता खाए कुल ना। वही खात है, दूसर तो खात है, हम खात है। बोलियो बड़ी चालाक बा भैया, हाँ? तो मैं फंसावत है। बतावा, और कहत है, आवे दे तब हम तोहर 3 के 13 लगा के तब डंडा से पिटवाउब। और तब ललवा बचवा, आ तनी इनका सहुरवा देख ले भैया, कि तो हमारा देख, कि तो इनका ऐसे वो आ जाते हैं हमरे लागे बस, तब इनका हाँ? हम दा हमें, हम बताई, हमें दा, हमें दा फोनवा। जब होत है, कहाँ आवे दे परदेसी बलम के 3 के 13 लगा।